अरे माय डियर फ्रेंड, आप परेशान मत होइए, मैं गाँव में आया हूँ। यहाँ के लोग जबरदस्त मोटिवेट है प्लान देखकर। अभी 10 आईडी यहाँ से लगाऊंगा मैं आपके नीचे, जबरदस्त चेक बनेगा आपका। हाँ, रखिए, अभी मैं प्लान पे हूँ, बाद में बात करता हूँ। चलिए। वैसे जीजा, काकी तो मना करत रही, लेकिन अब आप कहे हो चले का, तो चलो हम मिलवा देती है उनसे, बात कर लो अपने हिसाब से। अरे कोई बात नहीं, अभी वो सिस्टम को सही तरीके से समझे नहीं हैं। अभी समझा देंगे तो तैयार हो जाएंगी। और हम ये कह रहे थे ना कि उनसे पहले आप स्वयं बिजनेस शुरू कीजिए। अब जीजा हम नहीं, उन्हीं से कहा, उन्हीं करें, दिनों रात पड़ा सोवा करत हैं, उन्हीं से आप बात कर लियो। चलिए, अभी आज मैं उनको प्लान दिखाता हूँ, इतना जबरदस्त मोटिवेट करूँगा, वो स्वयं तैयार हो जाएंगे मेरे साथ बिजनेस करने के लिए। आइए, पहले इनसे मिलते हैं। काकी हो, जौन पूछे का पूछ लो यही लागे, नहीं तो बाद में हमें ना कहू। बने के साथी दुनिया होत है, लेकिन बिगड़े के साथी कोई नहीं होत है। अरे, अब इसमें समझना क्या है? ये समझने का नहीं, करने का बिजनेस है। एक बार अपनी ज़रूरत का सामान लेना है, यहाँ पर आईडी लगाना है, अपने जान पहचान वालों से हमको मिलाना है और पैसा कमाना है। इतना आसान बा भैया? और क्या? वह तो कहत रहे कि भाग जात कंपनी पैसा लेके। देखिए माता जी, कंपनी भाग भी जाती तो आपका क्या नुकसान? जितना आपने पैसा दिया, उसका सामान मिल गया आपको। और हमारी कंपनी भागती नहीं, 25 सालों से काम कर रही है। लाइए आधार कार्ड, पैन कार्ड दीजिए, आपकी आईडी लगाते हैं और आज से मिलकर काम करते हैं और हम और आप साथ में करोड़पति बनते हैं। भैया, लेकिन हमसे सबही जुड़े कस के? गुड क्वेश्चन, बहुत सही सवाल आपने किया है। यही सेम सवाल मैंने भी अपने सीनियर से किया था जब मुझे प्लान दिखाया गया था। उन्होंने बताया कि सुनील, अगर तुम गांव में ऐसे टहलोगे, तुम्हें कोई तवज्जो नहीं देगा। घर के बिटिया घुरगनी होत है। आपको मैं तैयार करूंगा, कोट पैंट पहनाकर, लगेगा कि हाँ, प्रोफेशनल बिजनेसमैन हैं। फिर आप जिससे जो बात करेंगी, आपकी बात को तवज्जो देगा और तुरंत आपके साथ बिजनेस करने के लिए तैयार हो जाएगा माता जी। आय, तो भैया, कितने के हैं सामान सब? ये सबसे सस्ती किट 10,725 रुपये की है और इसमें मैंने ऐसे ऐसे सामान रखा है कि आप उससे अपने शरीर का वजन बहुत जल्दी घटा पाएंगी। आय, सही में पातर होइ जाबे? तो भैया, जौन जौन किट होए पातर होए वाली, सब लगाई। तो बढ़िया है, जाइए, आधार कार्ड, पैन कार्ड लेकर आइए आप, तुरंत आपका रजिस्ट्रेशन करते हैं। ठीक, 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 ठीक। हाँ, बोलो। कहाँ चली गइउ हमें घर अकेल छोड़ के? अरे, हियाँ मंथरा काकी खुआ आई हन। जीजा आए रहे ना, तो वही प्लान देखावे आई रहे, हम कहन दुइ चार घर में देखाए दी। आओ जल्दी, भूख लाग बा। हाँ, आई दिया है। आज इनको भी ज्वाइन कराना है। हाँ जीजा, पड़े सोवा करत है, कौनो काम काज के नहीं ना। मात्र 6 महीने अगर हमें समय दे देंगे ना, तो उनकी जिंदगी बना दूंगा मैं। यही सब बातें, अगर आदमी इन बातों को ध्यान देगा तो सफलता जरूर मिलेगी उसको। हाँ जीजा, सही कहा था। या, ये रात दिन सोते हैं बस। उठाओ। हाँ? अरे सर, सर, गुड आफ्टरनून। और कैसे हैं? जीजा, ये रात दिन सोवत हैं, कौनो काम के नहीं है ये। इनके अंदर कमजोरी है, इनको एक नोनी का सिरप पिलाइए, जो हमारे कंपनी में बहुत जबरदस्त प्रोडक्ट है। उसको पिएंगे, इनका हीमोग्लोबिन बूस्ट होगा और ये इतना फुर्त हो जाएंगे, एकदम से घोड़े की तरह काम करेंगे। बतिया तो सही कहत हो जीजा, लेकिन ये हमार बातें नहीं मानत हैं। जीजा, इन्हों को अपने साथ कहूँ लगाए लियो, इन्हों तरक्की करें, कमाए वमाए। अरे, हमारे साथ सिर्फ 6 महीने काम कर लें। अगर इनकी जिंदगी बदतर से बेहतर ना बना दे, तब कहना आप। इतना जबरदस्त सिस्टम है, इतना जबरदस्त प्लान है, जो भी यहाँ पर ज्वाइन किया है, 6 महीने के अंदर उसकी पूरी लाइफ चेंज हो गई है। अच्छा। और क्या? तो जीजा, इन्हों का ज्वाइन करवा लो। सिंपल है, बस समझ लीजिए आप। आधार कार्ड, पैन कार्ड की व्यवस्था कीजिए तब तक। देखिए सर जी, ये सर, क्या आप नहीं चाहते आपके पास फ्री टाइम हो, लग्जरी लाइफ हो आपकी, बड़ी बड़ी गाड़ियां हो आपकी, आपके बच्चे भी बड़े बड़े स्कूल में पढ़ें? ये सपना आजकल हर एक व्यक्ति का होता है और मेरे हिसाब से ये सपना आपका भी होगा। क्या आप नहीं चाहते हैं कि आपकी मैडम अच्छी अच्छी साड़ियां पहने, गहने पहने, जब कभी पार्टी में जाएं तो सारी औरतें उन्हीं को देखें और कहें कि देखिए, इनके हस्बैंड कितने अच्छे से इनको रख रहे हैं? देखिए, मेरे पास समय नहीं है, मेरा समय बहुत कीमती है। अभी मेरा सेमिनार होने वाला है लखनऊ में, मुझे वहाँ जाना है। सुन रही हैं? हाँ जीजा, ये सब मिल गया। अच्छा, अरे आप हमें जीजा जीजा कहती है, उसका लिहाज है, हम इनको समय दे रहे हैं, उतना हमारे पास समय नहीं है। अब हम बता रहे हैं, सो रहे हैं। यहाँ जीजा कुछ समझावत है, समझ में नहीं आता है तोरे? देखो, काम धंधा कर लियो। अरे भाई साहब, 15 मिनट का प्लान है, जीवन बदल देने वाला प्लान है। यही प्लान कन्नू भाई ने सुना था, मात्र एक साल काम किए हैं, आज उनकी लग्जरी लाइफ है, प्रतापगढ़ में रहते हैं। आप चाहें तो जाकर देख सकते हैं, चेक कर सकते हैं। और नेक्स्ट मंथ मेरी भी यहीं से कार आने वाली है। अगर 10 मिनट समय देते हैं, प्लान सुनते हैं, तो आपकी भी ज़िंदगी बदल जाएगी। हो सकता है अगली कार आपकी हो, क्योंकि ऐसा सिस्टम, इतना दमदार प्लान ना आज तक ना बना है, ना किसी ने देखा है। तो देखिए, सीधा कहने का मतलब ये है कि आप अपनी आईडी लगाते हैं यहाँ पर, हमारे यहाँ से कुछ प्रोडक्ट लेकर। फिर तू लेट गयो। कुछ कहा था जीजा, सुनाई नहीं देता है? जैसे ही एक गोला बनाइन, तैसे हम तुरंत जान गए ये नेटवर्क मार्केटिंग वाले हुए। ये सपना देखइहैं बड़ा बड़ा, कुछ होत न हवावत नहीं। हम अपने लाइफ में हम खुश हन, हमें खुश रहे दियो, सोए दियो। हाँ, हाँ, तू बहुत जानकार हो ना। अबही मंत्रा काकी 10,000 के सामान लिहिन है और जीजा का देखो, कार आवे वाली है इनके घरे। अरे, तुहूँ इनके साथे लाग रहा, हमरो घरे चरपहिया आए। बस सोएन में इनके दिमाग रहत है। सर देखिए, सपने देखने से सपने नहीं पूरे होते हैं, उसके लिए काम करना पड़ता है। सर, हाँ? 10 मिनट का समय दीजिए, वैसे भी समय मेरे पास नहीं है। ये जिंदगी बदलने वाला प्लान है, एक साल कर लेंगे, जेट प्लेन से चलेंगे आप, नेता मंत्री आएंगे आपके घर पे जी हजूरी करने। इतना जबरदस्त प्लान है ये। और अगर एक साल करने के बाद आपके साथ ये सब नहीं होता ना, तो गुलामी करने के लिए तैयार हूँ मैं। मोछ मुड़वा दूंगा सर मैं अपनी। इतना भरोसा, इतना कॉन्फिडेंस है मुझे अपने सिस्टम पर। ई हाईजैकटवा उँघान है, जाओ पहले मुँह धुल के आओ, उधर बैठो, ठीक से बैठो। लो जीजा, लो ये सब लो। बताओ का कैसे होए? बस कुछ नहीं, आपको यहाँ से सामान लेना है, 10,000 की हमारी किट है, उसमें से आप समझ के एक सामान लेना है, अपने जान पहचान वालों में इसका प्रचार प्रसार करना है। वो जब आपके माध्यम से किट लेंगे तो आपको पैसा मिलेगा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, ठीक है, हम तैयार हैं। अरे, हम सब जानित हन भैया, अपना सामान लिए का है, फिर नात रिश्तेदार का सामान खरीदवावे का है, का मतलब फंसाओ, फंसाओ, और हमारे पास पैसा ना है ना सामान लिए के भैया। बहुत सही सर, बहुत सही बात, हाथ मिलाइए सर, एकदम सही। सेम यही लाइन मैंने भी कही थी जब मेरे सीनियर ने मुझे प्लान दिखाया था कि मेरे पास पैसे नहीं हैं और मैं सब जानता हूँ। उन्होंने जानते हो मुझसे क्या कहा? उन्होंने मुझसे कहा कि सुनील सर, अगर आप सब जानते होते तो आज धीरू भाई अंबानी की जगह आप होते, और अगर आपके पास पैसा नहीं है तो ये बिजनेस आपके लिए ही बना है। अरे हाईजैकटो, तू पैसा के टेंशन काहे लिए हो? हम तो कहित है ना कि पैसा हम देबे, बस तू कुछ करो, दिना भर जौन करतूड़ा करत हो यही खटिया पे, कौनो काम धंधा करो। और इससे अच्छा काम मुझे नहीं लगता दुनिया में कोई है। हाँ। अपनी जरूरत का सामान खरीदिए, दो चार लोगों में बताइए, करोड़ों रुपए कमाइए। और फिर तुम्हें नहीं समझ में आवता है। अरे उठबो महाराज। फिर तू लेट गयो। अच्छा उठो, जीजा जहाँ कहत है वहाँ साइन करो, इनके साथे साथे तू रहो। अरे ना करोड़पति लखपति तो बनिन जाबो ना। भैया देखो, ई कोटवा सही लागत बा? एकदम नंबर एक, जबरदस्त। अब यह समझ लीजिए कि इस एरिया की सबसे पहली डायमंड आप बनेंगी। हाँ भैया, बनाए दो डायमंड तो हमका, बस हम यही चाहित है। बहुत सही। काकी, तू जुड़ गयू? पगलान रहिउ का तू? तोहार मति बौरान रही। कई पौबू का? करिया कौआ बन के चली आयू। तू चाहे जौन कहो भैया, हमका भरोसा बाय, ऐसा सिस्टम पाए गए हैं ना हम कि गाय गोरू खेत सब कुछ छोड़ छाड़ के यही सिस्टम में हम लगबे और महीना में करोड़न छापब, करोड़न। ये मोटिवेशन होना चाहिए, ये मोटिवेशन होना चाहिए। ऐसे लोग सफल होते हैं इस बिजनेस में। देखा आपने, एक लेडीज होकर, एक महिला होकर अगर अपने परिवार का भविष्य बदलने के लिए आगे निकल चुकी हैं, तो आप क्यों नहीं कर सकते हैं सर? क्या कमी है आपके अंदर? माय डियर फ्रेंड, अभी भी समय है। मात्र दो लोगों का लाना ही बिजनेस में 100% काम माना जाता है। और अभी इनकी आईडी लगी नहीं है सर। अगर आप अभी आईडी लगाते हैं तो मैं पहले आपकी आईडी लगाऊंगा, फिर इनकी आईडी लगाऊंगा और फिर ये सारी जिंदगी आपके लिए काम करेंगी। बताइए। लाओ, लाओ, लगाओ। अरे, ऐसे कैसे हम इनके नीचे काम करबे? आए, हम पहिले बोले हन नेटवर्क मार्केटिंग करे का, तो हम करबे। हाँ काकी, अब तोहार जबान निकले। अरे सिस्टमवा तोहरे पास हमइन तो लेके गए रहन, तो इनके नीचे लाग जाबू तो तोहार का बिगड़ जाए? नाही, हम केहू के नीचे काम वाम ना करबे। हे, तू हमार पैसा वापिस करो। हम खेत निराय लेब सही है, करोड़पति ना बनब सही है, लेकिन इनके नीचे हम काम ना करब। जीजा, इनके मुंह पे मारो, इनका पैसा दे दो, इनका पैसा। हाँ, लाओ हमार पैसा देओ। अरे मैडम जी, आप परेशान मत होइए, पैसा आपका वापस नहीं होगा, उसका सामान आ गया है ना, अब ऑर्डर हो गया है, 2 दिन में आपको सामान मिल जाएगा। और जो ज़बरदस्त प्रोडक्ट आपने मंगाया है, आपकी पूरी बॉडी स्लिम हो जाएगी उससे। हमका स्लिम विलिम नाही होए का है, हम जस यहन तस ठीक यहन, लेकिन इनके नीचे हम काम ना करब। हाँ, हाँ, जिंदगी में दूसरे के गुलामी करे हो, दूसरे के खेत में निराए हो, उनका नहीं नीचे काम करे हो, इनके नीचे काम न करिहैं। अरे, वहू में ठाठ रहत है, सिंधी बीड़ी मिलत दुपहरिया में, 555 तमाकू खाए का मिलत है। हाँ, हाँ, तू यही करबू, जिंदगी में दूसरे के गुलामी करे हो, तो अब तोहरे ई समझ में आए, जाओ करो दूसरे के गुलामी। हाँ, हम वही में ठीक हन। हे भैया, तू हमार पैसा वापस कर दे, हमका नहीं करे का ही मार्केटिंग सार्केटिंग। जीजा, दे दो इनके पैसा इनका। हाँ। अब देखिए मैडम जी, आप बिल्कुल परेशान मत होइए, आपके नीचे दो लोगों को लगाऊंगा, आपका पहला चेक जो है वो आएगा 20,000 का, ठीक है? हमका 20,000 के चेक ना चाहिए, हमका हमार पैसा वापस करो। इनके सरऊ के नीचे हम काम ना करी, पड़ोसी के नीचे हम काम करबे। अरे, गांव भरे के नीचे काम करत, यहाँ सबके गुलामी करत, वो ठीक है? हाँ, वो हमरे ताई ठीक है, चार पैसा घरे आवत है, इनकी तरह खटिया पड़े नहीं रहित है। ओ, एक सेकंड, काकी, वाह तोहार करोड़पति भाग के जाता है, वाह। अब कैसे बनबू करोड़पति? दौड़ो, पकड़ो अपन सिस्टम। 10,000 दे, लपकाओ। आई है, ये हमरे नीचे काम न करिहैं। हट, हम सोई। माय डियर फ्रेंड, मैं आ रहा हूँ। इतना जबरदस्त प्लान है, बहुत तेज भागता है मेरा प्लान। बस आप रुकिए, मैं आ रहा हूँ। भैया, हम केहू नीचे काम ना करते।